शिकायत कुल तो ठीक रहा। दादा, कौन में दे हो यार? का होई गया? अरे बाप, मर्दे सामने देखा तो। अरे दादा रे, कौन दवाई करबो धरे, हाँ? अरे बाप बा यार। अरे तो का गड़िया में डाल दो, कहाँ करे लगी हम डाल? कंपनी का प्रचार है, ले लो भाई, मोबिल ले लो। अरे बहुत बढ़िया मोबिल है भैया, गाँव वाले ले लो मोबिल, बहुत बढ़िया मोबिल है। अरे इतना ही डरबो, महीना भर चली, कम चले वो साल भर चली। कुल तो रखे है, कुल मेर का बेचे भैया? मोबिल बेचित बा। ई सिरका हुआ है? नाही भाई, मोबिल हो। ये का होता रे? ये? हाँ। ये जैसे कहूँ खुला चीज बा तो ऐसे मार दे फुहारा। गड़ियो धो लाग बा? हाँ। इसे? ऐसी ऐसी मार दे, कैसे? अरे लैट्रिनिया के बैठो। हाँ। ऐसा मोबिलिया मार देबो। हाँ, मोबिलिया? हाँ, मोबिल बा वहाँ। अच्छा, ये मोबिल मारे वाला हुआ है? लैट्रिनिया अपने आप सरक के गिर जाए, साफ नहीं करके हाथे से। भाई मत दे सामने से। ये से ऐसे सट से निकल जाता है? हाँ। तो दे दिया भैया। ये कै ठो बा? ई में तो एक्के बचा बा। तो जो दोस्त और कहत रहे लेके, उनका बहुत काखा था, तब निकरत है। दूसर में ले लो, हई ले लो, ई ले लो। ई लैट्रिन डारे वाला हुआ है? एका चाहे डार के करो, चाहे कई के डारो। हाँ। हाँ। पहले डाल दिया तब करे। अरे एकदम साफ कर देता है। सट से? एकदम उज्जर कर देता है। पक्का है, पक्का? हाँ, पक्का उज्जर कर देता है। लैट्रिन उज्जर कर दे? हाँ। भाई मर दे सामने के, चाहे जौन खाए रहो। चाहे जौन खाए रहो। एकदम साफ? एकदम साफ। तभी तो बढ़िया भाई है, दे दो। पैसा लिया तो ये आगे। तुरंत ली था पैसा, उधार हम बेचबे नहीं के। वो देखो, फोन पे मार दी। हम ना रखे हैं कुछ। ये मर्दे हम साहब। एकदम नगद बेची तब था। जाओ, हम रुको, हम नगद पैसा लेके आई थे। हाँ, लेके आओ। हाँ, रुको, जाओ, जाओ, हम नगद अरे, का पैसा। क्यों बेच दी कि मैंने नहीं बेचो ना मर्दे, हम लैट्रिन साफ करे वाला हुए, एकदम खा लियो चाहे लगा लियो। बस, बस, बस। बाहर कैसे निकल के साफ? साफ एकदम। तब तो यार, जे देखे वाला कही यार। जकर पेट ना साफ हुआ तो पी ले तो पेटो साफ कर दे। हाँ। हाँ। जे देखी यार लैट्रिन तो कही मानो दूधे रोटी खात है। हाँ, हाँ, हाँ। साफे साफ भगत है। हाँ। सही कहो यार। बहुत लेट होता है और आगे हम निकले एक बार। हाँ भैया, एक बार बताओ खासियतवा और कुछ बताई दो। अरे, ई चाहे घरा वाली इंजन में डारो, चाहे लिस्टर में डारो, चाहे पंपिंग सेट में डारो, घरा वाली चाहे अगवा डारो, चाहे पछवा डारो। सक, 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 सक चलत अरे, है? एकदम सक, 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 सक चली। पक्का? एकदम। रुकी नहीं? अरे, रुके कहा था? हाँ, सर्विसिंग बंद किए, बंद नहीं हो। सर्विसिंग ना करा पड़ी? नहीं भाई। ऐसे डाल दो, खाली नीचे से गिरा दो, ऊपर डाल दो। है मर्दवा सामने, तब ठीक बात है, लो, लो, 100 रुपया खोए। ए मर्दे, बिना पूछे जाने उठा लियो। और तो ओकर रेटवा देखबो? अरे, ई 400 के बा। भाई मर्दे सामने। अरे, तो कुछ करे के ना आई बा। तो कुछ कंसेशन है ना? कंपनी के प्रचार हो तो कुछ कम करी हाँ, थे। तो कम करो। दे दो, 40 रुपया दे दो। हाँ, ये बात है, लो। लाओ। चलो, चलो। हाँ यार, सही कहो तो। अभी 24 तक बताओ। ये तो 26 तक चली यार, ये तो अभी नया लाया अरे, अभी कंपनी में भाई प्रचार हो, नया नया कंपनी खुला है। हाँ? वाह भाई, बड़ा यहाँ चीज लाओ। तब एक कुल ले आवा करो, चाहे छठू, हम तार प्रचार कर दिया। अच्छा, जगह यूज करके बताओ किस काम करत बा। अच्छा, हाँ, ठीक बा, वो बताओ। हाँ। अब प्रचार कर दिया हम तार, जो साफ निकला सही कहो ना। अरे, बहुत बढ़िया प्रोडक्ट बा ई। तो इंजनों में डारो, पंपिंग सेट में डारो, लिस्टरों में डारो, घर वाली मशीन में डारो, ले लो मोबिल, कंपनी प्रचार है। अगवा डारो, पिछवा डारो, टलिया में डारो, ट्रम्पुइया में डारो। मोटरसाइकिलिया वाला बात है भाई। ए भैया। भैया राम राम। राम राम। का बेचत हो भैया? देखो, ये देख लो, मोबिल बेचत हो। अरे भैया, ये तो मोबिल रखे हो ढेर कुल है। अरे, कई कंपनी का है? कै कंपनी का है? अरे, कई कंपनी का है। प्रचार करत हो? हाँ, हाँ, हाँ। कहाँ, कहाँ डारा भैया ये का? ये देखो, लिस्टरों में डारो, पंपिंग सेट में डारो, साइकिलिया में डारो, रिक्शा में डारो, घर वाले इंजनों में डार दियो, कोरकट्टिया में डार दियो। सक, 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 सक चली? अरे, एकदम साफ। तनिको भर रुकबे, बंद करो, बंदे नहीं, साफ चली। ए भैया, मोबिल तू बढ़िया। और ये का धरे हो भैया? कहाँ? है हुआ है। है? हाँ। इहो मोबिल ये हुआ है, लेकिन बहुत पातर बा। ऐसे का हुआ? ऐसे? अरे कहूँ जैसे सरकत वरकत ना हो, डाल दे तो सरके लागी। आयो रे माँ। ए भैया, हमें लैट्रिनिया वाला चाहिए। लैट्रिनिया वाला? हाँ। लैट्रिनिया वाला तो ना है, वो खत्म हो गया। खत्म हो गया? हाँ। ई छुट्टवा का धरे हो? ये? ये तो खुला बेचित बा, जैसे ढेर जगह चाहे, जगह 4-5 लीटर, 10 लीटर दे दे। अच्छा। अहियो भैया खाली है, ये हम दिखाओ बताई। देख लो। एका कैसे, कैसे काव करे के पड़ी? लेटरिनिया वाला। एका ऐसे ऐसे पहले पंप मारो, हाँ। ओकर बाद इहे दबाए रहबो, हाँ। चाहे जितना गटपटी जगह रही, वहूँ चला जाओ। और जैसे भैया अपना मारी तब ना पहुँचा है। तो दूसरे मरवा लियो। दूसरे से मरवाई ली? हाँ। अरे भैया, ऐसे मारे के बदिया का बोलते, कुल साफ हो जाई? एकदम से, एकदम क्लीन। दिखाओ, दिखाओ, दिखाओ। आओ, देख लियो। अरे, बढ़िया प्रोडक्ट भाई। ई? हाँ। और ये का भैया बताओ, अपना मारे से ठिकाई? ना, ना, दूसरे से मरवाओ तो ठिकाई। दूसरे से मरवावे? ये कौन बात हो भैया? अरे, अपना हाथों ना पहुँचे, तो दूसरे कह दो, एका मार दे इसे। दूसरे से क्यों मारी? हाँ। अपने मार ले तो? तो जानी नहीं पेबो कि काम होत बा कि नहीं होत बा। और दूसरे से मारबो तो जान पड़ी। हमें भैया लेटरिनिया साफ चाही खाली। होई है, होई है। ऐसे? हाँ। और कहूँ पोछ काट उठा तो? नाहीं तो इतना दूर से कहियो मरिया ना ले जाए, एकदम सटाए दे। अरे नहीं भैया, बढ़िया चीज रखे हो। जब वहाँ से कोनो ना लेबो? अरे इहो कुल एकदम जानो फिट्टा है। एक ठो एका दे दियो, और एक ठो लेटरिन में डारे वाला दे दियो। लेटरिन में डारे वाला नाई बा। नाई बा? नाई, कुल सब कोरकट्टी, पंपी सेट, लिस्टर, ट्रैक्टर, और टेम्पू, यही कुल में डारे वाला हुए। अरे भैया, एक ठो वो लेटरिन वाला नहीं ला वो बिकी गए बाबू। बिकी गए? ओ, हम तो कह रहे भैया, वह पाई जाए तो लेटरिन में डाल ली तो। नहीं तो बिहान लाए तो ले लिहो। हाँ। देखो, हमारे कोनो समझ में आवे, तोहरे कोनो इंजन होए तो ले लियो। ए भैया, ये दे दियो, हमार जाम चलत है, ये उठाओ। अरे? हाँ। हाँ, तो ये कास्ट्रॉल का नंबर 1 कंपनी बा। चलिए, सप्पर, सप्पर। अरे, 5000 चलाए देबो, 5000 किलोमीटर, तब वो सर्विसिंग ना आई। पैसवा भैया? पैसवा तो एकर 350 रुपया। 350। चूतिया ना बनायो भैया। अरे चलाए के देखियो। हेलो। ना सरकी तब कहो। ना सरकी तब कहा। हाँ। जाए थे भैया। तो दोनों काहे ले जा मर्दे? अरे लेके जा। नाही, पैसा एक कर दियो, दोनों ले जाओ मर्दे। भैया। हाँ। ये का दे से चाहे जहाँ ना देब चले लागी। हाँ। वह लेटरिनिया अलग ठो दे तो ठीक रहा भैया। लेटरिनिया वाला का बताई, बिकी गए रहा। देखो भैया, नहीं आवत है, कहाँ है, कहाँ नहीं है। ए, ये बीचों में एक ठो गिरा बा, यह बा। लेटरिन वाला हो। ई लेटरिन वाला हो भैया? हाँ। तुम्हें लेटरिन में मिलाओ पड़ी है का? हाँ, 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 हाँ। ऐसे डार देबो ई ढक्कनवा खोल के, तो पूरा एकदम साफ कर दे। यह डार लिया अब? हाँ, हाँ, वहू डार सकत हो। अरे भैया, यह कैसे डार लिया? अपना डार के देखो, एक दाईं चेक कर लियो। अरे भैया, ये का बताओ पहले, कहाँ डारब ये का? अरे, बहुत जने खरीद के डार लिया हैं। अरे बउरहा, कहाँ डार लिहिन भैया अब? लेटरिनिया में। लेटरिनिया में? हाँ। अरे भैया, अबे ढक्कन उक्कन लाग बा, लेटरिनिया में का करे, कैसे? लेटरिनिया सिटिया में डारे थे। लेटरिनिया सिटिया मर्दे सफावे करती। वह कहा लेटरिनिया में डाल, लेटरिनिया में डाल लियो, तब कहाँ डाल लियो वो का भैया? लो डारो, देखो ई, वैसे क्या साफ हो जाए, लाग वाग नहीं बा कुछ? कुछ नहीं भैया, कुछ बचावा है? का कुछ बचावा है? हुए तो मारो देखी। बाय मामा, चेक कराई दी? हाँ, चेक कराओ। ए भैया, ई काउ नाई दियो भभात बा। चुनचुनाए लाग? हाँ। तो तनिका मोबिल लगाई लियो। मोबिल? सरकार। अरे भैया, भभाए लाग। मोबिल लगाई तो ना भभाई, सरकार लागी। मोबिल से? हाँ। अरे भैया। अरे बहुत नीक मोबिल भाई। अरे का बताई, कहाँ से नाई दियो भैया तू? जाओ नहा लो चाहे। लेके जाई? हाँ, मोबिलिया लेके जाओ, वो ये तो चेक कर लियो ना। हाँ। हाँ, तो ले जाओ, ले जाओ, मोटरसाइकिल में डाल के देखो, देखो कितना बढ़िया चलत है। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, सर्विसिंग नहीं करावे के पड़ी, डाल देबो दाई। अच्छा। हाँ, सालों साल कंपनी की तरफ से। अरे एकदम नंबर 1 मोबिल भाई। ठीक बा, ठीक। हाँ, डाल के देखो ही, ले जाओ डारो और चलिए आगे बेची। का याद कुल तो ठीक रहा। अरे दादा, ई कौन मेर दे दियो यार? अरे का होई है? अरे भभात बा, मर्दे, समझ के तो। अरे दादा रे, कौन दवाई करबो धरे, हाँ, कुछ बोल दो। अरे भभात बा यार। अरे तो का गणियम डाल थोड़ी देर है, कहाँ करे लेटरिनियम डाल, लेटरिनियम डाल दिया। जा मर्दे, का बताई? जल्दी करो, कौन दवाई? ऐसे आदमी को, अरे। देहाते का आदमी को जान ना दे लो। अरे, ठंडा, ठंडा, ठंडा। अरे एकदम, अरे वाह। जाओ, कहियो गाँव में डालो का। एकदम अरे, ठंडा। धर लो, लेटरिन रूम में डालो का, सफावा कर, सफावा कर वाला हुआ है। अब रहे दो, ठीक बात है। हाँ, लेके जाओ। हाँ।